आई है दिवाली, सुनो जी घर वाले, तेरे कंगने ने दिल धड़काया है। लगे सजना मोरे, अरे राम, लगे सजना मोरे आज पगलाया है। बम्ब लइके आए ही बम्ब। पड़ोसी के घरे अगर ना बिचान ना, पड़ोसी के घरे लइ चलब, हइसे फेंकब, उनकर भक्क दिना घरे उड़ि जाई, घप्प दिना से। इतना कुल पड़ाका छुरछुरिया अगर बेच के न लइ जाबे ना, त हमरे फलनो नदीगाड़ा मारी। आ नदीगाड़ू छिनरपन आइ करत रहन, भौजाई पठावत रहन, फ्री में लुटाइ देत रहन, उनसे ज्यादा पैसा कमाब। पड़ाका छुरछुरिया, काउ बताई, एतना बेच देब अगर ना, त एकदम राजा होइ जाब, राजा। निम्हारू हम्मे कहाँ है? साँप लिया ही साँप, अरे मोरी मइया, हे देखा चुटपुटिया, बंदूक। कौनो चोरी डकैती करिहैं ना, अइसे गड़िया मारब, धुक्क दिना उड़ि जाई उनकर गड़िया। ये देखा चुटपुटिया। आवा हो दीदी बहिनी, लइला, लइला, हे देखा, भौजी तोहर बैठी हैं बेचै। आवा लइला, पड़ाका छुरछुरिया, नए दिवाली में नया चीज, नया ब्रांड, नया। आवा हो देवर बबुआ, हे देखा तोहार करियई भौजी बैठी बाटे, काला काला नागिन के जैसा साड़ी पहिन के। लोग कहा ले लइका दीवाना होत हन काला साड़ी वाली के देख के। पहिन के बैठी बाटी झमकउआ, आवा लइला। काउ कहबै करी, कौनो लौकत ना हन, बिचाई न का? हे चाची, हे। कौने एंगल से बहिनी हम तोहैं चाची लग गए हो? अबहीं नई नेवल दुलहिन है, लड़का बच्चा एक्कौ ना है, माना तो 16 साल की बेटी ही नी। नई नेवल दुलहिन घरे में रहत हन, यहाँ आए के मार्केट में ना बाजार लगौती ना, ई बात हमरे मर्दा रानी ना एतना छिनरपन करत रहा, जवन भौजाई देख ले तनी नगद ना, फ्रिया में लुटाई देत रहा दहियरा का नाती। हम कहे, "एक बार तई ना जाबा, तू जिन जाया दिवाली पे, हम जाबे बेचे।" इही मारी हम देखा नए नए वैरायटी के सामान लेके बैठी बाटी। अच्छा। हाँ, ले ले एकदम देसी हउवे, देसी, फोड़ाइबू विदेशी में। काउ देसी हो, घीव हो का? अरे नाही, घीव नाही, मतलब पड़ाका। देख, अच्छा। आवा सरकिया बहिनी, सरकिया बा, सरकिया बा और। हाँ, आई जा लगे। देखा बहिनी, देख ला कौन पसंद हो। हे ले ला, हे, ई हउवे 450 रुपए के। अरे नाही, इतना महंग मत द हमके। और यही बंदूकिया के कैसे बा? अरे बंदूकिया लाई जे बहिनी, देवरान जेठान में झगड़ा होते होई ना, राती में गोली मार दू हुए काखे, जानू? हमरे देवरान जेठान ना अरे, एमा गोली ना लागत, डेराई धमकाए काम कइ लेबू आपन। अच्छा, ऐसन बात बा। जानू, लई जा। हाँ, ठीक बाटे। हाँ, ज्यादा महंग ना बहिनी, 150 के बा। तू तो जानू? कुल चीजिए महंग महंग बतावत हऊ। कुल चीजिए महंग महंग। तब अरे, लइके बैठी है का फ्री में, हमार मुँह देख के हे, साबुना कैसे बा? ई साबुन ना है, पिटपिटिया है, वैसे फेंकबू भक्क दिने बर जाई घप्प से। अच्छा, पिटपिटिया, हाँ, हम तो कहे, पिटपिटिया, चुटपुटिया। हम तो कहे गोराए वाला साबुन, हम कहे चली हमहू लगावे वाले, तनी गोरा ओराई जाबे। पार्लर में जा बहिनी गोराए खोए ते, ई पड़ाका लड़कन के सामान बाटे, गोराए वाला चीज लेके नाई बैठी। अच्छा, हे चाची। हाँ। तनी दू चार ठे दई के हम पैक कर देता। पैसा द बहिनी, ही लागे का को लेबू? हे बहिनी, जवन जवन लेवे को जल्दी जल्दी बतावा, पैक करी, कस्टमर अब जानते हो भीड़ लग जाए तनी। अब ये खोलत है दुकान जानू। चला, एक ठे हे वाला दई दा। का जानी कवन मरियौना फेंकत बा। हे जवन एक दहियरा के नाती बाटे ना, ये हमें रोज लाइन देत है, रोज लाइन देत है। एक दिन बहिनी मिल जातू ना, पकड़ के एकर गड़िये ही खून दे। नाई, नाई बहिनी, हम नहीं देखा तो साबुन फेंके से, जैसे लगा। तोके पटरियावत बा का? लूट लाट के ना झंड कई देब उनकर। यो बात बा। चड्डी गंजी पाई जइहैं अपने। अच्छा, अब ज्यादा समय मत वेस्ट कर, बतावा हमें फटाफट दई दे। काउ काउ चाही बहिनी? हमार तो हे चाची हो। हे ले ले, पड़ाका हौ, छुरछुर नागिन हौ, नागिन। एक से भक्का दिन डसी, केहू के ले जाओ, डेरवाए देहु, हला। ला भरा बहिनी, ला भरा। ई बहिनी ज्यादा महंग ना आवे, 400 के बा, जानू? अच्छा। पैसा द, पैसा। हे चाची। चाची फिर कहू बहिनी, हम अच्छा, सॉरी, सॉरी, सॉरी। जोड़ी पाड़ी है। अच्छा, जोड़ी पाड़ी हो, सॉरी। कहा थे हमरे पैसा ना बा, बिहान दीपावली बाटे, तो पैसा ना बा तब का करे चली आऊ? आए हैं हमार सुबेरे सुबेरे बहिनी, इहे बेइज्जती वाला काम कराए दू, धंधा, नहीं, मोर चाची, धंधा टाइम। अरे बहिनी, पागल हो। दे दे, दे दे, हमरे तीन ठे लड़का एकदम गदेले गदेले हैं। अरे, तोहार मर्द नाई हम जाबे चाची ने, हमार लइकन कहिए ना कि का मम्मी काव लेके आ हो, दे दे, दे दे। बहिनी, हम का करी, हमरो रोजी रोटी बा, जहाँ ना आए तहाँ कुछ कम कर देबा। अच्छा, उधारे दे दे ना, हम 10-15 दिन में लाइक पैसवा दे देबे। का करी? ना, ना, उधार ना करे। तू पहले हमार कहानी सुनबू? हाँ, बतावा। हमार ने जौन मर्दा बा ने, उ कमात उमात ना है। हाँ। बस दिन भर खाली रिक्शा चलइहैं, शाम के दारू पी के चलइहैं। बतावा, लइकन के ख्वाहिश के लिए कुछ न कुछ तो करही के पड़ी का ना। करे बहिनी, तू इतना झेलत हऊ, छोड़ के चली जा, अइसन मर्द के साथे जिंदगी नाई बीतत, भाई तोहार भरी जवानी खराब होइ जाई, एकदम घुन लग जाई जानू, मरद के चक्कर में। करी चाची, है जौन किस्मतिया में लिख उठल बा, त उ लइके झेलही के न होई चाची। तो कैसे तू अपने आप के बर्दाश्त करो? तू प्यार वार करत हन कि नाई बहिनी? नहीं, प्यार वार तो बहुत करत हन। हाँ, दहिया रखनाती के पता न कैसे तोहार पियक्कड़ सियक्कड़ साथे मन भरत प्यारो कैले तू। अच्छा, हम तो रहत एक दिन में ऐसे लात मारी तो चला जाते। दुनिया से विदा कई देई तो उन्हें नदी गाड़ू दहिया रुकनाती के, बतावा। नहीं चाची, हम लेकिन बहिनी हमार मर्द हम खाली पत्नी धर्म निभाई थे बस। ई कहाँ छिनार घुसी जात बाटे? ला बहिनी, ले जा, लेकिन पैसा तनी बहिनी कोशिश करू टाइम से पहुँचाए दू। हे बम बहुत महंग बा, एके रहे देत है ना हाला। चला, हे लिहे जाटा, ए, दू तीन खुशी दू, ए चाची नाराज होइके मत दू। अरे बहिनी दिवाली हवे, ले जा हमरे तरफ से बोनस, बेटवन के हमरे पड़ाका छूटे, हाला एके बंदूकियो लेहे जा। हाँ। जा, जा बहिनी, फिर जाई चाची अब? जा, जा बहिनी। चला ठीक है, जात है। जाए द बेचारी गरीब दुखिया बा। आवा हो देवर बबुआ, लैला खोल के दे देबै, एकदम वैरायटी खउआ, एकदम अच्छा सामान, थर्ड क्वालिटी वाला नाई बेची। त आवा लैला खोल के ले जा। अरे हे बहिन। ई भौजी के लेबा फिर अइबा बार बार। हे बहिन हे। का हो? गाँव का रे बड़ा निक निक सामान रखे हऊ। हाँ बहिनी, लैला हम बोलौते रहे तोहई सबके त इंतजार बाटे। पहले बैठ जाई। हे कितने के देत हऊ? ई बहिनी बाटे ना, अब बहिन कह देउ तोहे 10 रुपये कमे लगाई, टेंशन मत ला। सही में दीदी? हाँ, ई बाटे। बहिनी, दीदी निकरि आवत हाँ, हाँ, दीदी, बहिनी, ई हो गए 90 रुपये के हो गए, 100 रुपये के पड़त है, 10 रुपये कम, 90 रुपये के तोहे लगाए दे। हे बहिनी, हे बम लैला, ऐसे छोड़बू ना, ऐसे सुन्न से उड़ी बदरवा में। बम बाई? हाँ, बम। हाँ, हो, मारे के पड़ोसिए जौन मने, हाँ। बहुत झगड़ा करत, ओकरे गणिया में डाल के दगा दे, ओकर गणिया बम बोल दे। अरे जाए द बेचारी, फट के छितराई जाई। हाँ, चल, ठीक है, के ले जा। हला, ई बंदूको ले जाबू, अपने मर्द के डेरवाए दू, अगर कौनो सौतीन फौतीन छिनार के चक्कर में होई ना, डर के तोहरे ही चक्कर में रही। सही कहत हो बे। अम्मा हो। हद का अम्मा कह दू। अरे सॉरी, ए बहिन। हाँ। हद कहो, कहो, पेड़वा फा देखत हो? कहाँ बहिनी? हो देखत रहा, हो देखत रहा। कुछ तो लौकत ना ना देखन? नाही। अरे वाह, देखावा बैठा बा, टबरवा देखावा बैठा बा। हे बहिन, बहिन हो, कुछ तो नाई बाटे हो। कुछ ना बा? कुछ नाई बा, जाए ना हमें भुलवावा जिन, अब हम सामानिया के प्राइस भुलाए जाबे जानू, अब हमरे आदमिया मारी हमें, कहीं बेचे गया रहू। हे बहिन, हाउ बंदूकिया देखी, हाउ वाला बंदूकिया देखी। सामानिया कुछ कम लागत बाटे। का देबू बहिन? बंदूकिया, बंदूकिया। हे करियवा वाला ला। हाँ, लड़कियन कुल चुटपुटिया डाल डाल झगड़ा करत हला बहिन, ई ले ला। बहुत सस्ता बाटे ई। चलो ठीक ए बा। बहिनी, कुल तो छोड़ा, हे बड़का बंदूकिया ले लेबू ना, बहुतई मजा देई, सब डेरान रही तोसे। ला। तनी देखी। पड़ोसी उड़ोसी में झगड़ा होई तब काम देई। नाही जाए दो, इसे हम ना लेब। बहिनी, पैसा दे दे हमार जानू। हम का लेबे करे, हला जाए दे, हम कुछ ना लेब, धई दे अपन। ना लेबू बहिन, काहे ना लेबू बहिन? अब ऐसे नाराज होई जिन जा, बोहनी बट्टक समय हो, कुछ है बहिनी, कराए दे। जाए दे, पैसा ना अब जानू। पैसा ना बहिन, बा? हाँ। तब का करे, देखा चली आऊ हमार सुबेरे सुबेरे। अगर माया वाया लागे तो लावे लड़कियन भी दे का आखे भाले ले जाई। समनिया हमार कम कम लागत बाटे। का बा, बेच देहे आधा। बहिन हो, हाँ? ऐसे झोलवा उलवा में सामान मान ले हऊ का? अरे हम मार्केट कइके आए ने। अच्छा, अच्छा बहिन, अच्छा। हे बहिन, हाथ का, हाथ का हऊ, कब हऊ देखत हऊ? हे बहिनी, तू हमें हाउ हाउ कह के देखावत बाटू, हमरे कुछ लौकत ना जानू, आँखें कम फरियात। ऐसे चला ठीक बा, हम जात हई बहिन, ना लेबा। हाँ बहिन, जा। हाँ, जात हई। हाँ। हे बहिन। बहिन, आए रहो तो कुछ, कुछ ही ले ले हो तू। चला ठीक, पैसो कुल खतम होई, कुल और सामान ले है, साग चला बहिनी, देख ले ना, नई नई वैरायटी के सामान लाए बाटी। दीपावली बिहान परसों बा ना? हाँ। आइब ले जब जात हई। सस्ते में लगाए दे, टेंशन मत जाई? हाँ, जा बहिन, चला जा। ठीक बा, जात हई। बोहनी बट्टक समय बा, का करी, उधार देउ ना सकी, तब एक जने आइन भतार काटो लूट के गइन। जैसे का बताई? का बहिनी, एतनी चोट्टिन होइ गया बाटू तू? हमरे किहाँ दुकानी पाइन कहा, कहो बहिनी, अरे मांग ले हो तू, बाल बच्चा रहने का, हम तोहे फ्री में दे दे। दिवाली में तू चोराए के ले जाबू, तहार बच्चा खल कुशल से रही है, ठीक अरे बहिनी, ये तू ना जानतू, अगर दीपावली के चोराए लेत है ना, सुफल हो जात है जानू। हाँ। और कहा से हमरे पैसा कमी ना आए बा। अब जिंदगी भर तोहार चोरौते जाए और तू पकड़ाते जाबू, हम तो छोड़ देत है, लेकिन दूसर कौनो होते ना, तोहे कूच देतन, बताए देत। अच्छा, है वाला दे दे। अरे, हे बहिनी, हे वाला दे दे। हाँ, पैसा तो बहिनी हमार दुकानिया का, हमहू खरीद ले चला तू। तोहूँ खरीद ले चले। और का ना? नहीं, तोहे ना ले जाब। तू हमरे भतारे पे डोरा डाले लगबू। हाँ, सवत बन के त रहबे करब, तोहर हमार भतार केहू से खराब बा ना। नहीं, हम तोहे ना लिया जाब जानू, हतका जात है, आग लगा दे। हमार बहनी एम्मा का लियो। अरे तू देबू कसम। हटा, का छोड़त है? हमार समनिया ना जरइबू का? अरे हे देख रहे इनका। हमसे जीत पइबू? हमसे भतरा गाड़ी इतनी चोट्टी है तो आए बताओ, इतनी ये देखा, चोट्टिन के तो नाव जीन लू, हम चोराए ना है, समझू? आवा, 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 तुमसे कमजोर है का? अरे, अरे, आवा, आवा। अब देखो, ऐसे आवा, आवा।